का हो, दिन भर बैठ के तू यह मोबाइल ही चलावत है? पहुँच गयो तू कुछ न कुछ कहे। पहुँच गयो। इतना सजी है, देखात नाहीं तोहैं? कुछ बात होए तबै सजी हऊ, तबै आई हऊ कहे। अब बताओ, गाय के बताई, कैसे बताई, कैसे बताई? तोरे नाहीं गावे आवत तोरे? सुन ल रच के, का भत। चल अच्छा, गाइन दा तू। चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई। बस करा, बस करा, पोकरा जिन साँड़े। सहूर ना गावे, चला देखी आई जौनपुर टीडी कॉलेज। जैसे कि आ जात का? अच्छा, चला घुमा लियावा। इतना दिन होइ गई तू जौनपुरे में रह के टीडी कॉलेज ही नाहीं देखाया हमका। सब कहत है बहुत बड़ा बा और बहुत अच्छा, अब चलतन घुमा लियावा। और जौन वही दिन आवत रहे ससुररिया से लिया के, कौनी के आए रहे? कहत है ना, कुछ खाए बिना जिद हम बिल्कुल ना करब, तू खाली चला। चली? चला। कुछ खाए बिन जिद ना करब, लेकिन कतौ पोकरू जिन फिर रास्ता में, चला देखी आई। नाही, नाही। तू राखी बनावे जात रहू, भैया के पोकरत रहू ऐसे ही। एक दाईं और गाय दी क्या? नाही, नाही, रहे दे। कान नाही फरवाओ। सुन लेता ना। तू रहे दे। बचपन में बहुत प्रैक्टिस करे रहे हम। कहे एक दाईं सुनाई दी। ऐसी बढ़िया तू कौनो गाड़ी के प्रचार, गाड़ी के भोंगा बन जातू तब। पोकर तू। चला। छोलवा खियउबा? हमरे पैसा वैसा बा ना ढेर। कुछ खियउबा? कुछ न खियाई। चला अच्छा, ना खाब लेकिन घुमाई दे खाली। चला। चला। चला आओ चली। झोलवा लइ ली आपन। का लेबू झोलवा में? कुछ देवउबा, चूड़ी उड़ी भरे आओ वही में। लइ ले, अच्छा चला चूड़ी देवा दे। चला। चला आओ। कहाँ गया? ए, यहाँ आवा। का हव कि चाहे जल्दी से गड़िया लइके आउबा, चल जाए। आवत ही गड़िया, देखत ही, वही दिखाई तब ना। जल्दी से गड़िया लइके आवा। राइज लइके आवा। जोहत ही हम। गाड़ी में बैठ के जा, मजा आ जाए। आवा, बैठे। ई का लइ चला आया तू? आ, यही गड़िया, और कौन गड़िया? जब से नैहरे से मोटरसाइकिल पाई गए, हम मारत ह, ओकर धज्जा बिगाड़ने आवता, तोड़ ना आया उहउ। नैहर तोहार हौ, ससुरार हमार हौ। ससुरारी से कभऊ एक गाड़ी देहन नाय, और विदाई में 20 रुपये खाली। जिंदगी भर तू इहे ताना मारत है। चैन, इतना चैन फेंकत साइकिल का बताई, 2 रुपये नाय कसवाई ले। बैठे, बैठे कोई। तोहरे बहुत जुहात देखे गाड़ी ले ले। तोसे बियाहवा के था बित कह रहे, हम सोचे दहेज वहेज मिले, का गाड़ी साड़ी मिले, चढ़ब सारे के, पानी ना दहेज लाए। नल्ला है तू, का तोहे दहेज मिले? कमात है? बैठी? बैठे तई बताए के बैठू। देखा, खड़बुड़ खड़बुड़ गिराया जिन आगे। बैठे। तू हर दाएं गिरावत हमका। एक काम कर तू ना, तू बैठे, हम पैदल ही ले चली। हम तो कहत है, आवा तू बैठे, हम चलाई, पैंटवा पहिने नहीं है मंदर। हाँ, ई सही कहू, लेकिन बैठे अब तू फिलहाल हम ही घुमावे चलत है ना, तू थोड़ी। देखे नहीं है रस्तवा ना, पल्लू ले ली, कैसे ही चली? कहो, खाना उना खाए भाई हऊ का? नाही, भूखी है, चल खियउबा ना। तब हउआ कम होई गे। ये तू मजाक उड़ाई देत है। चल अच्छा चली। कायदे से पकड़ी। कायदे से पकड़ ले, हम बैठे तई। बैठे। अरे हम बैठे ही ना पावत ही, तू जवन मेहरारू हो। रुका, हम बैठी ना आई है। ते डोलत हो का, तू ना बैठी हो? चला बैठ गया। समझता ही ना हमसे। अरे रे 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 रे। अरे यार। चलत है तब। चला। अब अच्छे से बैठी रहो, पकड़ उकड़ के। आवा, आवा, चला। हिलू ढिलू जिन। चला देखी आई जौनपुर के टीडी। चलो ले चलें तुम्हें तारों के शहर में। का तारों के शहर में लई चलबे? घामे घामे कौरत ह, साइकिल से भूजत ह। हाँ। और कैसे चलावत ह, हिलाई ना आवत ह हमार। हम तोरे संगे जाबे न करब, जा। तू कैसे बैठी हो? हाँ, बैठी हो। ई कहा तोरे सहूर ना ने। यही गड़हा गुड़ुही बा, और इतनी मोट तू ऐसे, ऐसे करत ह। आ पैदल ऐसे चला, तू गिराई देबा हमें। चला पैदल। चला। हमहू कब्बे सोचत रहे, थक गए रहे, इतना रची पसीना खावा करा, जब मेहरारू मोट बा, तोहू देह बनाई ले। पसीना इतना चुअत रहा भले। आओ पैदल चला, चला। चला। हम थोड़ी न थकब, हम तो पतील खाई ठिठिरी अस भाग जाबे। थकबू तो हई। हाँ, हे सैया। काऊ हाँ? रच के चलतन होही। हे, ई चाय सुट्टा बार? हाँ। वहीं तू का करबू? आवा चला कुछ खाई जाए। टीडी कॉलेज चला? नाही चला, पहले कुछ खियाई दे। चला पहले टीडी कॉलेज चली। कॉलेज जाए तेल लाई, पहले तू चला खियाए, पेटे में जगह ही नाई। अबे तू कहत रहू कुछ खाब न, न, खाली घुमाई दे। हम सोची तू गाड़ी से लियाई चलबा, साइकिल के भूजे हम थक गए। जान ला बैठे बैठे। देखा, इहे वादा करत हूँ, ठीक नाई लागत तोहार। चला, देखित का खात हूँ। आवा, चला। हमरे लगे इतना पैसा वैसा ना है। उस बताया जिन साइकिल से आई है, हम अंदर जाके कह देब गाड़ी से आई है। हम खुद ही गाड़ी समझ के ऐसी चली थे। आवा, चला। ससुरारी से मिले अब हमरे। चला, आवा, चला। डाका। देख के डाकू। तू देख, हम देखे है। अरे तोहे जे, हम जानत है, तोहसी जे लड़े ना, वो खुद ही सार गिर जाए। आवा। सैया, आवा, चला जल्दी से, जल्दी, जल्दी आवा तू। अरे, त का कूद परी क्या? धीरे, धीरे चल तू, कहाँ चलता है राजू। हिले। हे, का? कहो, नमवा से अइसन लागता, सुट्टा उट्टा, मतलब गांजा बीड़ी चलत का? गांजा बीड़ी नाहीं, जैसे उ कुल फास्ट फूड कॉर्नर नाहीं होत है, अब KFC होइगे, मैकडोनल्ड होइगे कुल, अब उन्हन प्रचार नाहीं करे, जहाँ आए है आवा वहाँ चले, तो वैसे इहो चाय सुट्टा बार है। नाम हो नगद लागता। अरे बस कर, देखत हन सब कहीं गंवारे यहीन। हाँ, सही चला, कहत। वहाँ टेबले बैठे चल के। हाँ। लगाई ए, बहुत अच्छा लागत हमें। बैठ जाई? अरे ऊपर ना, अरे मोरे भवानी, तबे तोहे कबहूँ कतौ लिया ना जाए। या, या। अरे वाह। जगह बचावे वाला सिस्टम हो, देखा या। कितना नगद बा। बैठे। गोड़ फैलाए के? गोड़ फैलाए के ना, हाँ। आराम से ऐसे बैठ तू कहीं ने। अच्छा। तोहरे त कुछ सहूर बा ना, चली आओ TD college देखे और चली आओ चाय सुट्टा बार में। ऑर्डर करी? ऑर्डर करे के ना परे, जाए के यहाँ देख ले, जौन जौन कहे वही लेहे आई जाए के वहाँ। तो हम कही देते ही, तू जाए के ले आवा। जाए के लेना आए, सेल्फ सर्विस हो, यहीं हम कही के आवत है, यहीं तू जाबू आने। ठीक बा, त हम तोहन बतावत है का का लियावे के बा ना। का लेबू? हम तो सोचत है ने, हे चाय पी ले तुन खाली, अदरक वाली। चाय बाद में, पहले खाए ली, बहुत तेज भूख लाग बा, तू साइकिल से लियाया है। अच्छा खाए ले काउ खाबू? देखा बर्गर बा, पिज्जा बा, सैंडविच बा, पास्ता बा। हे सैया, कितना सस्ता सस्ता बा, कहता ना सड़ुआइनियो बिना तोहरे लेहे चली पार्सल। हाँ यार सस्ता त बा, लेकिन सड़ुआइनिया के जाए देख दिना लियाइब, तू न रहबू, हम घुमाए लियाइब न ओके। एक खे CSB special pizza कई दे, और एक खे ऑनियन पिज्जा, और वेज बर्गर, और वेज सैलेड बर्गर। अरे त और कुछ देख ल, कुल बर्गर है पिज्जा देखत हऊ, या मिल्क शेक बाटे देख ल, आइस टी बाटे देख ल। हे जाम सैंडविच नया नया लागत, मंगौता काहे ना? अब बस कर, खाए खोए त खा, नहीं त अब उठ चली। अच्छा, तंदूरी सैंडविच लास्ट, अब एकरे अलावा अब न लेब। इतना पैसा ना है हमरे बाढ़ रहा ना। और ओकरे बाद दो तीन चला अच्छा, 60 है 70 रुपये खाओ, खियाए देता ही तो है। हे, इनकरे घरे नौ आइटम का चाय बा। और का देखत ना हो, पान चाय बा, इलायची के बा, रोज बा, चॉकलेट बा, जवन चाय का तवन पियाई दे, वो 15-20 रुपये से ज्यादा ना है। हद्दे 25 केसर वाला ऑर्डर कई दे, अल्लाह तू जवन लेके होई ले ला अपन। हम ज्यादा कुछ पियब ना, हम जात ही, यही कही के आई थे। जल्दी से जा कही के आवा। ठीक बा, आवत ही। हाँ। पिज्जवा दूर कराया। भैया, हाँ जी। एक CBS special pizza कही दे। यस। और एक केसर चाय। हे, का हो? मोजिटो और कोल्ड कॉफी बिसर गए रहे, लास्ट में ढेकार लेबी ने। तोहार एक खिला गई रहत है, अब कुछ जिन करा भाई रह गए। पिए कोई यो पिए नहीं तो रहे दे, दे भैया बिल फारे। हे, एक हे जोन ब्लैक कोबरा ना, मोजिटो एक हे कही दे। कराए दे, सैया हमार सैया। कुल खाए ले तब TD college ना पहुँचब, यहीं से लौट जाए दे, हम चलब घरे ना देखब। तू इहे मोजिटो एक करावा, पिज्जा खाए के बाद ढेर करे पहले इतना खाए ले तब कराए देते भैया बिल दे। आगी लागे जाए, दे भाई बिल दे। ऐसा मेहरारू का बताई। जल्दी से आवे, खाए बिना एकदम जीव ललाता। का यार, छुच्छे चला आया? छुच्छे का चला आया? सेल्फ सर्विस है, अबे बनाई ही, तब जाऊ उठ के लेके आऊ, बोलाई ही क्या? इंतजार हमसे सबर ही नाहीं होत, महकत पिज्जवा बनत अब हाँ, चाहे रसीद नंबर या नाम लेके बोलाई ही, तब पहले ही बतावा, तू मोजिटो ऑर्डर की है कि नाहीं? हम कही रहे हैं। चला। बिला ना दिखात का तो है। पिज़्ज़ा, कोल्ड कॉफ़ी, सैंडविच किसका था? मैम, आपका ऑर्डर ले लीजिए। अच्छा, जावा भैया बुलावत हन, लेके आवा ऑर्डर। तू लेके आउबा, हम लेके आई? एक दरे घर रहे, अब तुहूँ जाबू कि हमहीं कुल लिया आई? मेहरारू ढोवावत हन। लिया आई, तोहरे मुँह हम ना आई दे, ये तब तो नगद लगे। ले आवत है, तब तोहे वैसे देब खाए के घाव जाबा। बिला दिखाई तब लेके आओ, नहीं देबे न करें। ले ले रहा आई। जा। रोलिंग में आपका नाम है? हाँ, हाँ। ले लीजिए ऑर्डर अपना। द जल्दी से द, सबर नाहीं होता। अरे इतना ला रे मार सैया। रुक जा, रुक जा, आवत है। हे हो, आवा, हमसे कुल संभरत नाहीं ने। तोहसी का समरथ है, खाली ऑर्डर ही करे भी तू लगी रहत हो। हे हमार शेक। तावा बेलचा लई लेहे हैं। हे? लई ले शेक में पिए। हम का कहत ही, रुका रच के। का कहत ही? खाए के बाद तावा लेहे चला जाए, रोटी पोवा जाए। हाँ, एउ तोहे पोवे लगी, आवा। जल्दी से बढ़िया बता, जल्दी से। ले, आखिर देखे ना ये हो। इतना ऑर्डर कर लियो, भाई खवाए थे यही ना। केहू सुनत ना होए, कहा गिलसिया मार देई। मार दे गिलसिया, सीसीटीवी कैमरा लाग बकुल। कैमरा सेल्फ सर्विस है, तेकर मतलब ना यह है कि तोहे वहीं से उठा के लिया वाला चले घरे। चला तब खाई, तू अबे जिन खा। हमें खाए ले दे, तब तू खाया। चलो ठीक बा, हम खाए ले तू, हम देखत है। बहुत मजा। तोहसे त रहा ना जात जैसे लागत है। चुप रह तो। एक कढ़ैया चापे रहू चूल्ही में बैठ के, हम देखे रहे, और तबो खात हऊ, मोबाइलिया पे दई दे कुल। रुका रहा। रुका रहा, एकदम गंवारा ही हऊ। लग घिउ से बा। घिउ नाहीं है। चाहिए केसर वाली, लेके आवा। हमहू के रहे दू थोड़ के बचा। अरे, इतना जल्दी थोड़ो खाए ना उबे। जाई लेके आई। लेके आवा दाना से। अच्छा, ले, कुल गिरावा परावा जिन। जा तू चाय ले आवा जल्दी से। हम लेके आवत है। मस्त ले आया आराम से। ले चलिए। रचिके तो खाए है। अरे, ई का किहू? रचिके तो खाए है। तू तो कहू तो जा, इतना जल्दी ना खवाए। तो तू इतना देर में आवत है। अरे, 1 मिनट लगा होए चाय पिए में। तबे तोहे कहे मजे आइटम ऑर्डर करा, तू थोड़ करा है। अरे मोरे बाप, थोड़ का आइटम रहा, चार पांच चीज तो करे रहे ऑर्डर। उ ना बहुत नगद लागत रहा, ही के नाते खाए ले। चला, अब तो कबहू ना आए कहबू ना कि हमें घुमौता खियौता ना है। थोड़ के खाता काहे? खा वहीं गठिया चला अपने थोड़ के सही है। अपने माई के दे दू गठिया चला, हमें क्या खिएबू? पैसा हम लगाई, चाय आने गए, इतने में पूरा साफ कर दीन प्लेट है। ला कोल्ड कॉफी थोड़ के ले ले। कोल्ड कॉफी आग लगे जाए, उसी बढ़िया चाहिए से ना नहाई ले। पी लेता ना। स्पेशल चाय केसर क हम आने गए हैं। ला। दे। अच्छा, जा, का पीबा? नहीं, दे, अब ये दे, का पीबा तू? इहे बच्चा बा, अरे, छोड़ दे। तोहे सर्दी हो जाए। फूट गया गिलास, हम छोड़ भाग जाबे, तोहे से ही पैसे लेबे। चीखी? चीखे में तू चुकैन देबू। ले, एक घूंट बचा रहा, वो पीना हो। ले ले थोड़ के। आरी आरी लाग बोला, चाटी अब। चाहिए दोनों हमारे है क्या? चला, एक ही पी ले, एक हम पिए। हाँ, एक ही हम सोचत हई ने, कनवा में ना घरा ले चला, वही गिलास में गिरा के पी लिहू। हमें लागत एक ही अपना बिन तू लेहे है। नाही, तोरे माई बिना लिया रहे। देखा, तू माई जिन जा। तू हमरे नहीं माई तो हम ना दुई पिज्जा और पार्सल करा ले। नहीं रहे, हम माई ना जात है। चल पिए। हे। का? एमन ढेर बना। चलो ठीक बा। हाँ, ओमन ढेर बुए तू पिए। पी ले, हमहूँ पता चला, भाई, यहो तू पिए लगू। क्या चाय है, ओ माय गॉड। तो तोहे का मजाक लागत, गोंटी थोड़ी न हो। मन कहा तब यहीं पसर जाई हूँ, आस लाग बा हमरे। चाय सुट्टा बार है, यहाँ जवन मिले अच्छा ही मिले। हे, ई तो और सस्ता, फ्रेंचाइजी सस्ता है ना? हाँ। तब कहते दू ठो पिज्जा ऑर्डर कैले। बाबू दुकान खोले है, अगली दइया ना खाबू का? पिज्जवा चेक करा कितना नगद बा, खा दा रच के। देखी। देखत रहे तू नून। खुदे राछत भैया, उ हमें क्या खिए? नून, नून चेक कर ली, अब तोहे खिया, आज पहले हम न चेक करी। हम खाबे न करब। जैसे मान ला हमें खाए के रहे सड़ुआइनिया के लिए आए, वो घुमा खिए के ना थोर के चेक कर लिया। रहे दे। अरे सही है। रहे दे। ला, ला। हम यहीं बैठे रहे चाहत रहा, जाहिन ना चाहत रहा। तू गया आया बिहान भर जैसे लाग कतौ गठिया इतना ले रे? नाही, कतौ ना गला। पता चला गठिया ले हो। खाबा खाई। नगद बना। हे, एक काम कर तू ना। कितने खाओ? बहुत सस्ता। हम सोचत है दू पार्सल ले चला। ले चला, एक हमरे अपने मम्मी बिना और एक सड़ुआइनिया बिना। हाँ, चला। लेकिन घरा जाए के बाद हो सकत हमरो भूख लग जाए, त एक खे मैनेज कर ले। चला, तीन करा लेते हैं, अब आवा चली। ले लो के। चाहिए पी ले तब चली कैसे? हम पीते चलब ना। पैसा दे हरे, इंटीरियर एंजॉय करता काहे न, एसी चलत, हवा ले जाए थोड़ के। ले ले हवा। पिए, पिए। हम तो कहते सीटिया कब्जा कर ले, मजे के देर में जावा जाए कि नाहीं। अब पैसा दे है, वसूल ले पूरा। सही कहू, हम तो कहते पैसा दे कि ही तू रहबे करे। अब पोछा ओछा मारा करे। केहू देखे न बताया, तावा मार दे। तावा ना आई है। अच्छा। तावा मार दे, प्लेट है। अच्छा राजा, ई बतावा, कैसन रोटिया कुल सब्जी बिछाई रही? पिज्जा के नाम सुने हऊ? सुने थई। जौन ऑर्डरवा केहू कहत पहले हम सोचत रहे ना, बड़े बड़े लोग पिज्जा खात हन, खाए लेब, हमहू अमर होइ जाबै, लेकिन ऊपर सब्जी बिछाई रही। और कतौ पिज्जा खिया दे, तोहरे पेटे में आग लग जाए, लेकिन ई नंबर 1 पिज्जा है। नगद त रहा, तबे कहे एक तबे कहत है, दू पार्सल करा लेते हैं। चाहिए पिए। पी ले, सब ताकत है, बकलोलन नहीं है, तू रिएक्ट करत हऊ, देखत हऊ सबके। केहू न देखे, केहू हमसे निक बा, सब देख जाना, देखत हई, सब सोचत हन, गंवार कनी के हंस आई गई बाटे। इतना निक है, अब हाँ, इंग्लिश, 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 इंग्लिश इतना तेज बोली थे, बतावा सबके। इंग्लिश से बोले तोहरे आ जात, इंग्लिश की स्पेलिंग ये बतावा। बस। पिए चाय पिए चली। पिए हमार कनिया है, पिए लग बैठे बैठे। थोड़ के देता ना। हला, ला। ला, इहो पीना हो। तू जा, इतनी ललचाई हो, हम का कही, आवा चली, निकल चली घरे तन से। आवा चल। अरे तो अबहीं वॉचमैन साहब ना ठोंकौ देही, हमहीं ठोकिहीं, तोहें तो बोलिहीं ना, चोरी करे आए हो। आवा चल। ई ले ले, भले ओकर पैसा दे, चला। चलो जल्दी चलो, जल्दी चलो। आवा फट से चला। अरे भाई, का करे वैसे जाता हो? ऐसी ना चलता सीढ़िया पर से। पकड़त नाहीं है, भगा जाता है, अब उना घबर घबर। कहतू थे यार, जौन चार ठो पिज्जो पार्सल ले, उही में से का खियाई देई और। हाँ। आवा चला, चार ठो और खाए आवा। एक ताना मारत है तू। एक ताना मारत है, उठा। खाए ले है त का, ओका भी न गिरत है क्या? खाए लू, रास्ता भर संभरबू न, अब अपने राय रहबू न, कि कह रहा इतना चाबी ले। चला गए तनी चाय का आने, तब हम तक साइकिल से जाब ना, पैदल आई जब हमार पिज्जा। पिज्जा बराबर लेबू, हम चाहे ऊपर पर ही जाए। हाँ, आवा तो धीरे धीरे। आवा तो देखो फिर जिन गुरु, पूरा हिल गया हो रेस्टोरेंट भाई, गिर गया हो तू। हाय गाइस, तो कैसन लगा वीडियो कमेंट करके बताया। और चाय सुट्टा बार अपने जौनपुर में खुल गया बा, आई के आप लोग एक दाई हमें सबके मौका दें। और 10 तारीख के ओपनिंग हवई, लेकिन हमें सबके स्पेशली बुलावा गा रहा और क्वालिटी वगैरह सब कुछ हमें पर्सनली बहुत अच्छा लगा। और भैया कुछ कही आप सबके कहा। मैं ये कहना चाहता हूँ कि ये एक फ्रेंचाइजी बेस्ड कैफ़े है, जो कि चार देशों और इंडिया में इसके 350 आउटलेट्स हैं। तो एक बार हमें मौका दीजिए, हमारे पास डिफरेंट टाइप की चाय हैं और काफ़ी स्नैक्स हैं, कोल्ड कॉफ़ी हैं, मिल्क शेक हैं। तो आइए, एक बार आके यहाँ का टेस्ट लीजिए। काफ़ी चीज़ें हैं गाइस, एक बार आइए आप लोग, एंजॉय करिए। एंड CSB Jaunpur इंस्टाग्राम पेज है, उस पर हमें फॉलो करिए। फॉलो करिए और अगर जो भी आइए तो हैशटैग करके आगे ज़रूर लिखिएगा चाय सुट्टा बार करके। और वन मोर थिंग कि बहुत कम प्राइस में अच्छी क्वालिटीज़ आपको मिल रही है, प्लीज़ एक बार आप लोग विजिट जरूर करिए। और गाइस, यहाँ मैक्सिमम प्राइस 115 रुपए है, उससे ज़्यादा कुछ नहीं। उसके अंदर ही आपको पिज़्ज़ा वगैरह और कोल्ड कॉफ़ी, मतलब शेक वगैरह, मोजिटो, सब कुछ उसके अंदर ही है। और 10 तारीख को आप लोग आइए, हमसे भी मिलिए और यहाँ पे फ्री में कॉफ़ी और चाय एंजॉय करिए आप लोग। लाइक, कमेंट, शेयर करिए और भैया को प्लीज फॉलो करिए इंस्टाग्राम पे, डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक दे दूंगी मैं। टाटा, bye bye. Yeah.